बाबू। चोरऊ दारू पी पी मारा, शादी नहीं हुआ, चार पाँच नहीं आ दिए। डंडवा लाओ, डंडवा लाओ, मार गोड़ो में, गोड़ो में मार, गोड़ो में मार, मार गोड़ो में। अब इनकर बियाह हो चुका है, बहुत। मुड़वा मार क्या, मुड़वा? मार मुड़वा, चट हो जाए। बाबू मारत काहे का है? ए बहिनी, बहिनी साक्षी। का वहाँ के झगड़ा था भैया? अरे चलो तो दीदी खातिर ना लड़के देखे चलते ही। तहार दीदी ऐसा मोट के हैं, तू मोट के है, एक तोहका से कोई पसंद ही ना करे, तू सब गधा से शादी करे ला। चुप मारो, चल बैठ पहले। चला। फालतू के। बैठी? हाँ, बैठ। चला। सिरिया बेटी, कहाँ बाटू? का हुआ है? अरे यार, भैया के देखुआर अवइया हैं। उनकर रोज देखुआर आवत है, शादी में नौटंकी फाने रहन, फिर देखुआर आवत हैं। अब की आवत हैं, ताई कह दे, होई जाए, कई दिन का नहीं आई गया। कई दिन नहीं आएगा, सदिये होत के नहीं आएगे बा। अरे, वो एक दाईं बरच्छा चढ़ा नहीं आए, चला गयन, ई दारू पी के आए रहा, बरच्छा में बैठे रहा। पता न कौन लवंडा हेरत हन दारू पिए खातिर। उनके संगी साथी ऐसे होबे के रही, दिन में घूमत रहत, बेवड़ाई करत है। अब की आवत है ना, अब की तय होई है, बहुत दूर से आवत है, सुल्तानपुर से, सब जानते हैं ना दारू पियत है। अच्छा। चुप्पे से कही दे, ओकरे बाद पिए चाहे खाए चाहे जौन करे, चुप्पे से बियाहवा होई जाए, ना पता लाग ऐसे रह जाए, एकर बियाहो न होए। बियाहवा में दारू ये ना पिए? अब रोका जाए, अगर पी ले जाए, वैसे रही, इनकर बियाह न करब फिर। कहियो दाएं हो चुका, इतना खर्चा कई गए, हमरो सबके इज्जत पानी खत्म कर दे दारू पी पी, एकदम मारे नरक मचाए दे। का नहीं कहाँ बे घूमत बे? या आइ गए। का बाबू? का बाबू करता है? चार दाएं तोहार बियाह कैंसिल बा, आज देखुआर अवइया हैं। सही में? हाँ। अरे बाबू, तब तो बहुत बड़ी खुशखबरी देहे बाटा हम्मे खातिर। हाँ, लेकिन खूब सही से रहा। इनाय को आई जाए लगा बौड़ाई करई। नाही बाबू, आज ज्यादा दारू ना पिए बाटी है। मुँह देखा, मुँह देखा, चटकाइलेस। बिट्टी, तू बोला जिन, ठीक बा? काहे ना बोले, वैसे मुँहे बनाए है, आज आधा शीशी लगत पिए है, पूरा ना पिए है तो। अब आई जाई महकई ले आगे, कहीं दारू पिए लड़की हो, फिर नहीं आई देही। बाबू जानता है, जब हम धनिया खाए लेबै। हाँ, धनिया खा चाहे लहसुन खा, खाए के खूब बढ़िया मुँह धोए के एकदम बढ़िया तैयार होके बैठे, आवे वाला है। हे बाबू, हाँ। मरता ना दू थबड़ा जौन दारू पियत है। आज ना मारब, अगर एकरे बाद अगर गड़बड़ान कर बिया, इनकर कुटाई बढ़िया से कइए, फिर बियाह के नाम लिहे जाए, जाए बाबू अपन। जान ला, हमरे वजह से बियाह ना एको कैंसिल भा, चार बियाह कैंसिल भा, तोहरे वजह से कैंसिल भा है। कैसे बतावा? तोहन कैंसिल करवाया है। हम जवन आए वहाँ गए, बारात दुल्हा उल्हा बन के जयमाला उमाला बैठा था ही है, कहियो दाई जयमाला शादी कैंसिल भा, दूरा चारब कैंसिल भा है, तोहरे वजह से। बतावा कैसे हमरे वजह से भा है? हम पिए रहे? तू अगर हमें सही संस्कार देहे होता, अगर हम गाँव में ना घूमा होइत, बेवड़ाई ना कहे होइत, हम कैसे दारूबाज बनित, बतावा? हम जाब अपन काम करब, तोका दिन में रखाउब, गाँव घूमा जिन का, हम तो बताई गए बेटवा, ई काम कैली, हम जाता ही काम है अपने। तो हम लड़कियाँ ही, हम भुलाए जाए थी, जौन बतावा था, हम खेलत खेलत चले जाए थी। हाँ, दारू पी के नाहीं भुलाते। हे बाबू, हे, तोका कहत रहे माई लावे के, नाहीं लेके आया, वो बहलाई गया है न। अब जाए दे, इनकर बियाह होए कौन तरह, अब की आवतन होई जाए, तो होई जाए, नाहीं जाए, उसे रहाई, रड़ुआ ही रहाई। नाहीं बाबू, हम रड़ुआ ना रहब, हम रड़ुआ बिल्कुल नाहीं मरे चाहत, ये जान ला। हम जवन है, अपने मेहरारू साथे ना, सात जनम के वादा कइ के मरब। हे भैया, पेंसिल वाला पेंसिल। किस पेंसिल? पेंसिल बोला। पेंसिल? तार शादी कैंसिल। देख, देख ले बाबू, देखा बहिने शादी हमार कैंसिल करत बाटे है। उ सही कहत बा, उ लागत बा आदत सुधरन, अगर ना सुधरबा आज, आवत है अगर आज कैंसिल भई, फिर देखुआ रउतो रहे, हम कह दे, "हमरे जी नहीं आवा, उ सार बेवड़ा है, उ बियाह न करबे न करे, बाबा बने।" तू बिल्कुल नहीं चाहत हमार बियाह होइ जाए। हम चार दाईं चाहे, एक दाईं तिलक से वापस भई, एक दाईं जयमाल पे उल्ट गया, जयमाल से पकड़े रहेन, ले लड़की ऊपर ही गिर पड़न ही। उ नहीं आए देस, काहे बेवड़ा से हम बियाह न करब। तो सेनहु जनवा के गलती रहा है, हमार दोस्त जवन है दारू में, जवन है ना ठंडा में मिला के दारू दे देहन पी ले रहे, तब सेनहु ऐसे लगावत रहे ना, तो ओकरे जवन अखिए में डाल दे सेनहुरवा। हाँ, अखिए से बियाह होए ओकरे, अखिए में डाल दे सेनहुरवा। तो हमरे तो दोस्ते गलती रही हो हमू। हाँ, दोस्त गलती रही तो तोहरे दोस्त रहन। कि तोरे दोस्ते के? और एक बियाह जवन जब बिदैया होत रहा है, बिदाई के हमार कौन गलती रही बतावा? सबेरे जवन है चाय पिया लगन, चाय में हमें दारू पिया के मिलवाए देहन है। चाय में दारू मिला तोहार कुल दोस्तवा ऐसे है, ऐसे तोहार दोस्तवा कुल पियत हुई साथे रहत है। तोका कतौ चाय में पियान, कतौ ठंडा में पियान, चार शादी कैंसिल करा चुका है। लेकिन बाबू, ये काहे के पियत हैं? पता ना है कौन कौन मिलत, अमृत है। अमृत बाबू जानता, ओका पिए के बाद ना हमार नसिए ना ऐसे ऐंठे लागत है, ऐसे देहिए में ना अलग प्रकार की एनर्जी आवे लागत है। हाँ, तो ये अंतिम है, एकरे बाद खूब एनर्जी है। ठीक बाबू, हम तैयार होके आवत है, जा तू ना सर सामान लाओ, जौने कौनो इज्जत में कमी ना हो पावे। चल बेटी, सब सामान इकट्ठा कइए, आवत है, देखुआ रे कर, अबकी बियाह होइन जाए। ये आई गयन का? हाँ, लागत आई गयन। आई गयन, आई गयन। घर आई गया। हाँ, यही आ गया। आवा, आवा बच्चा, बैठे, बैठे, बैठे। अरे, आई जात गयन, बैठे। इतना घामे में। जय राम, जय राम, जय राम। बैठे। और भुलाना भटकत ना केतौ? ना, भुलाना भटके ना, ये हाईवे पर से आवत है इसे। अच्छा, ये हाईवे पकड़ घूम गए। हाँ, घूम के। हाँ, वही रास्ता ही रहे। बहुत ज्यादा झूठ बोलता है। कहाँ तक गिरी कब? कहाँ तक गिरी कब? लाग तो ना है ने? नहीं, नहीं। अगर नाई लाग, जान नाई गिरू हूँ। ओका भूल जा गिरी रहे। का नाई माने गिर जत गाड़ी से। हाँ बेटी। इहे यहाँ क्या? हाँ, हाँ। ई लड़किया ना होय। मार मर जाबो, सुगरी का। ये लड़कवा के बहिनी है। अच्छा, हम सोचे लड़की है। और चाचा, लड़कवा कहाँ बाटे? लड़कवा बा घरे बा, बोलवावत ही। पानी पी ल तब। पानी उनी पी के आवत है हम। कहाँ पानी पी ली है? अरे यहीं है, हम पानी ना पिए, बहुत ज्यादा तू मटान चला जाता है, पानी पिए। 15 दाईं पीऊ चिल्लाता हुआ है। 15 दाईं पीऊ चिल्लाता हो। और चाचा कुछ बतावें? और सब ठीक बा। अबे तक लड़किया के बियाह कब देखे आवत रहन देखे, लेकिन लड़किया कहे अबे बियाह न करब, कमाए लगब तब करब। हम कहे सही कहता बेटवा। हे बाबू। अब कहेन हम कमाए लाग गई, तो हम कहे ठीक देखुआर आवे वाला है। अब वही हम कहे आई जा, फिर देखता कि ले। अब बहुत संस्कारी लड़किया बा हमार, न केतौ घूमे जाए, न कौनो नशा करे, एकदम सीधा साधा बा। यार कुल हम ना पूछत है, हमें ई बतावा। हाँ। पढ़े लिखे बा कि नहीं, ओका पूछत है हम। पढ़े काम भरे के बहुत ज्यादा ना पढ़े, लेकिन तो पढ़े बा। अरे का झूठ बोलता बाबू, बीएससी करे हैं, पूरा फुल बीएससी करे हैं। देखा, बीएससी के माँ बेटवा। नौकरी वोकरी लगी भी नहीं बे? अबे ना ला, फार्म भरे हैं। फार्म भरे हैं। फार्म तो ऐसे चला जा, जानता है, कचड़ा के भाव में। चला जाए, बहुत नौकरी आवत रहे, होए, बियाहवा होई जाए, फिर अपन देखत रही नौकरी। और का? चला ठीक, बोलावा, कहाँ बाटे न? हे बेटी, बोलाओ, कहाँ के भैया? अच्छा, बोलाओ ते। हे भैया, भैया, आवा, देखवारी वाला आ गएन। बाबू, आ गएन? हाँ, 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 यह बाटे न। खुश रहा, खुश रहा। हे भैया, ये तो पागल है क्या? हमारा गोड़वा रख ले। हे, हम और रख लेते ही। अरे, तुम खुशी रहा, जा बैठे आराम से। हे, हे, बाबू, मत जा, बाबू, पा लागी। हाँ, खुश रहा, खुश रहा। बाबू, कुल बतिया ले है ना तू? एकदम पूरा बतिया ले ही। अब खाली देखे चाहत रहन, देख लें अच्छा हन कि ना, बस। का कुल बतिया ले ना? मतलब हाल चाल कुल ले ले है ना? हाँ, हाल चाल पूरा होई की बात है। ठीक भी, चलिए बारात लेके अपना से। अरे पहले एक हाँ करही, पहले बरतिये लेके चल देबा। का महकत बाटे? का महकत बा? बताओ का महकत बा? सेंट मार के आए बाबू, है महकत होए इनका। अच्छा, हाँ, हाँ, सही बात। और चाचा? हाँ। के बड़ा मनाई जुटा है? अरे, उहे बेटऊ देखुआर आए रहे हैं सुल्तानपुर से। अच्छा, तो उहे। पगला के? हे, हमरे भाई पगला ना कहा, वहाँ सुन ली का कहीं। अरे, चला, चला, गलती होई है। हे, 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 पागल, पागल देखाता है तो का, इतना अच्छा है ना? अरे, उनका नाम है, तो पता बा कुछ नहीं है? नाम ना यार, हम पागल देखाता है। अरे, शांत रह भी, तोका समझ में आवत ना बाटे है, लड़की देख एकदम सीधे साधा बैठे बाटे। भाई, हम पास आई ने भैया। एकदम पास बाटे। हमें ही लगते लिया चला, जानता है, हम वही बारात रात कर लेबे बाबू। हाँ। हम तो लिया जाते ना शादी हो। ऐसे बियाह होए हल्ला कीने है यार, रुका रह रच के। हे करियंडा, सुन ले है के हमरे दीदी से तोका बियाह करे भाई से। अब देख ले, देख ले बाबू। चुप रहो, अब है बिगड़ कहो जाए। चाचा, ए चाचा। हाँ। अच्छा, ये क्या है? अरे हम यार पटीदार है, तो चिन्हात नहीं क्या? यहीं बगली घर इनकर बा। कहाँ घर पड़े तहार? अरे हमार घर है सुल्तानपुर। अच्छा, अच्छा, चला ठीक है, रिश्ता बहुत बढ़िया पाई गया है। ना, घर और बना दिखा जानता है। हाँ, जानता है। और परिवारों सीधे दिखा हाँ, सीधे बने, लेकिन जानता है कहीं ना। हाँ। 10 वर्ष से गदही चला थिन कुल। हे? गदही? हाँ। हे? सुल्तानपुर नाई, बनारस होता हर घर ना। तो फालतू ना जानती गाँव ना, छोट बच्ची है। छोट गोटी है। हाँ। हे, हे, छोटका ले ज्यादा जिन बोला, झगड़ा हियाँ करे ना आयो, देखा ही आयो हो। भाई, ये कुल बात छोड़ा, तहार जौन है बहिन है, बिटिया। हमार बहिन है। अच्छा, निक बाटे ने? हाँ, निक बाटे, एकदम जान लो पातर के बा। नहीं, बाबू। पातर नाइन, मोट बा। ए। मार दे, बता दे। बाबू, हम बियाह वही करब अब। ठीक, वही करब? हाँ। चला, ठीक चला। बा। काका? अब भाई, ना, रुका रहा पहले, हाँ। बेटा, ना, दारू की फिन पियब का आज? ए, चुप रहता, बिगाड़ देबा लागत बा। नहीं, नहीं, चलो ठीक है। सेंट मारे, वही महकत सेंट है। सेंट मारे बिट्टी, वही महकत बा। ठीक भैया, तब जानता है, तू सब चला, हम जवन ए भैया। बिहान अपने से चला जाए ने। हे भैया। का चाचा? हाँ। कुछ स्मेल जरूर आवत बाटे, जैसे छी, दारू छी, छी। हे नानी, सेंट मारे हैं, सेंट है। गेंधावा सेंट ला रहे हैं ना, वही मारे हैं ना, जो कहे अच्छा, खूब महके वाला लाया। का कहता कुछ? यही नलको के पनिया जात न होए, बसात होए। अच्छा, तबे हमें समझे में ना आवत बाटे। ना, वही है। छी, छी, छी। बाबू जानता है, इनका से कहा घरे जाए, भियन अपने से चला जाए लड़की देखे। ठीक बा? और कुछ? बाटे है, अब हमसे जाते ही है, कौनो होता हो तुरंत फोन करके बताया, व्यवस्था हमसे रेडी करके रखे रहबे। ठीक, हमसे भियान आउब ना? हाँ, ठीक बा। ठीक भैया। नंबर आपन, हे, आपन नंबर दे दे, कौनो बात हो बतिया ले। बाबू लिख ले, मोबाइल में दे, लिख दे। लाओ, हमें लावा। हाँ, लिख के दे। कौनो बात रहे बतिया ले, उतना दूरी किए जाए सुल्तानपुर। ला, नाम लिख दी नहीं। हाँ, ठीक। चला। ठीक, ठीक। हाँ, जा। चल, तै जा, जा, जा। जा, जय राम, जय राम। फेर आम, फेर आम। बाबू जानता है? हाँ। बियाह ही खिए करावा, अब भियान चला तू। और मजे के पैसे उसे ले चला, जौन नहियाई न जाए शादी, ठीक बा? के साथ कौन है? हे, चुप रहा भाई, हे दुआर वही गाड़ी मोरत बा, चुप रहा, चुप रहा। अरे गैन, गैन, अब जानता है, दहेज वहेज ज्यादा मांगे के चक्कर जिन पड़ा, हमार बियाह हो चाहे ना जल्दी हो, बियाह कट जाए। इतना रोके रहे, तब आज पी ली है। काका हो? हाँ। इनका कहते अबकी दारू ज्यादा जिन पी, ठीक है? यह पी के बैठे हैं, देखा देखुआ रहे हैं, तब पी लीने हैं। हाँ, अबकी दारू जाने दूसरे पहना देंगे जयमाला। तू यार आई है, यहाँ जवान आई है, जले में नमक छिड़के क्या? नहीं। जा अपन काम करा, ठीक बा? हे, चला, हे। ठीक है। हाँ। चटकाइले से दुल्हनिया के अपने उठा फोटो जो नहीं देख, मोट खोए बस उ कहा बाबू भियान सीधे तू गाड़ी बुक करा चार चक्का, हाँ। सीधे चला हुआ जौने जना बड़वा रहत गई है, ठीक बा? हाँ, हाँ। अगर गाड़ी बुक रहे तो लागे बड़वा रहे हैं। जा अबे तू बुक कइ के आवा, हम चलते ही घरे में, ठीक बा? चला ठीक, चल हाँ। बिट्टी एक चार चक्का बोलेरो कही जाए। हाँ, चला। जौन नई गाड़ी रहे। जय राम भैया। जय राम भाई, के हा तू? अरे यार, चिन्हत नाहीं है तू? ना, हम ना चिन्हते हैं। घर आ देखवारी करे भूल गया का मैं तू? हाँ, गत रहे, देखे रहे तो लगा शायद का। हाँ, लेकिन हम बानर के नाहीं लागत रहा हो भाई। हाँ, तब ये जानता है, बरोरो कटाए रहा थोड़ा। हाँ, लेकिन जानता है, कपड़ा उपड़ा नाहीं रहे, ये पहन तब चला आए, ये धोए रहे, ठीक है? अच्छा, हाँ। का बात है, कैसा आई है? तो का ई बतावे आई जानता है? हाँ। जेकरे ही लड़कियों देखे के रहा ना, हाँ। वो शायद में बेवड़ा है। बेवड़ा है? अरे यार, 3-4 दिन को शादी नहीं आओ बा। अरे यार, हमारे रिश्तेदार बतावत रहन, कुछ ना, एकदम सही है लड़की है। कौन रिश्तेदार? आरी बगल ना पूछी थे, पटीदार और से ना पूछी थे तो का? हे, के है? अरे ना, चिंता ही जवान हो गया रही है। हाँ। बैठ ही है, चल्ला जिन। हाँ, हाँ, हाँ। तार बहन है बिटिया ही? अरे हमार बहन ही है, छोटकी वाली एकदम है। अच्छा, पागल हो गया क्या? तुमका नहीं पता? पागल ना होई। हाँ। ई जानता है, करी बतिये करते ज्यादा कह के। चला ठीक है, जानता है। नहीं, हाँ। तू नहीं करता ना। अरे शांत रहा, अभी घरे मनई आई हन, त चिल्लाबी घरे, अबे। बताए के रहा दे के बतावा। नहीं भाई, भाई, तू बताओ तो शांत रहे। हाँ, तब चुप करा रहा हूँ का? हाँ, चुप मरा दी नहीं। ओकर कहीं बराते का रहा जानता है? हाँ। जब उ जानता दुल्हन लेके मांगे में सेंदूर भरे गया ना? हाँ। अरे पिए रहा सारवा गिरे घाप हुई के ऊपर है। हाँ। ओकर दोस्त यार जो है ना, हाँ। दारू ये पिया देन ठंडो मिलाई के। अच्छा। हाँ, ओकर तीन दिन नहीं जाओ बाटे, एक दिन जानता है, जब उठा उठा जानता है, जौन है लेपेटा थे मुंह ना उन्हें। हाँ, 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 का हाँ। बोल, तेलवाई? हाँ, तेलवाई वाला। हाँ, वहू दाइये जानता हो गिरा हो दिन। उल्टी सुल्टी कह दे रहा हूँ। तब भाई तू बैठे रहा, उ बोलता ही नहीं आ रहा जल्दी। और जगह ही करा, घर और देखे, वो बहुत बढ़िया बनवा रहा ना। अरे घर तो एक नंबर दिखात रहा, हम घर है इससे चारों ओर देखे वो हैं। दूसरे घर रहा है। तो इतना बड़ा धोखा करत रहा हमसे। ये बात है ना, कोई आरी बार पूछबे ही नहीं करता ना। अरे भाई, ये रिश्तेदार के ऊपर पूरा विश्वास रहा, एक नाते हम पूछे ना केहू से। हे, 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 उ दारू पिए रहा का? हाँ, देखा ना, गेन्हात नाहीं रहा, का सेंट मारे ही? हाँ, हमसे हाँ। कहाँ यही कतम ना, ना लिया आए हो, गेन्हात बाटे। जान भाई, अपन जौन समझ में पाए, समझ लिया, लेकिन बता जिन हमार नाम वाम ना होने चाहे, ठीक है? ठीक, बताओ ना। हाँ। एक काम करा, तू निकरा। हाँ, जानता ये कुल बात, ओकरे पास कुछ बा, उन्हें बहुत गरीब आदमी है, तो बेवड़ा फेवड़ा है वो। अच्छा, जौन खेतवा देखावत रहा, उ के कर रहा पूरा? वो जानता गउँवा वाले का है। तो सरवा कुल बताएस काहे, हमरे पूरा है ये बुढ़वा। हाँ, तू वैसे है ना, तू सोच लिया, हाँ, वही खोबे करे। अरे, हमार हृदय मन पूरा खुश हो गया। हाँ, हाँ। हम कहे, बिटिया, बिटिया, बहनी भी तो पूरा हेर दीने तू है। कुल झूठे में समझत रहा हो बा। हे, हे, नहीं, तहार है उ खेतवा ना। चला, ठीक है, तब जानता है, हम जाते हैं, हमार नाम आऊ नहीं चाहे, ठीक है? ठीक बा, तू निकला, हम चलते हैं, फोन लगा तुरंत घर के। हाँ, चाहो फोन लगाओ, चाहो चला जाए। तहार नाम बिल्कुल ना, तू जा, निधरा हो गया। चल, भागा, भागा। ठीक है, जाते हैं हम। चल बिट्टी, चला फोन लगाई। नहीं। रुको, फोन लगावत है, बतावत है इनका हम। केकर फोन आइ गे? ओ, ई तो जौन देखे अनु हैं। हेलो। हाँ, जयराम चाचा। जयराम, जयराम। हाँ, हम कहा थे तोरे ही हम शादी नहीं कर पाए। काहे के? अरे, तोरे लड़के के पूरा जान ला सच्चाई पता चली बात ही है। अरे कौन सच्चाई, जौन रहा सामने देख के गए रहा, कौन सच्चाई और पता चली? अरे सामने जवन चीज दिखे तो सामने जान लो चीज असल सही नहीं रहता ही नहीं है। हाँ, लड़किया एक नंबर है, जान ला बेवड़ा है, प्लस ओकर चार बार शादी कटी बाटे। अच्छा लागत कौनो पड़ोसी गएन खो दिया है, हमका लागत बा। पड़ोसी का, वो कैसे पता चला तोहरे गाँव वाले केहू रहेन, हम पहचान ना पाए हैं। चला ठीक बा, जब ऐसन बात बा त ना करबा त कौनो बात ना आइने, रखा फोन। ठीक बा, रखा रहे। का भा बाबू? का बताई का भा? ओकर बेवड़वा को देखा का निकेगा, हूँ गाँव से हुआँ बताई है सुल्तानपुर कि उ तोहार बेटवा दारू पियत है, बियाह नहिया देहन। हमें लागत हौ जौन पियर पियर बंडिया पहने रहा, डाढ़िया हवा। हाँ, हाँ, उहे बताए होए। उहे आके बैठा रहा बगलिए, पता उता पूछत रहा उ। हाँ, उहे बताए होए। हाँ, उहे बताए नहीं होए। बाबू, केकर फोन रहा? हमरे ससुरारी से आइ रहा फोन ना? हाँ, सही, तोरे ससुरारी से, तोहरे जौन आ रहेन वो सार ना, वो पूछत रहेन, कहेन, "कहाँ गा बेवड़वा?" अच्छा, कहेन लड़की आओ देखे खातिर? हाँ, लड़की नहीं आए देखे, यहाँ डंडा लाओ रे बिट्टी तो, डंडा लाओ, तिनका बताई थे। हे बाबू। चोराऊ दारू पी पी मारा, शादी नहीं हुआ, चार पाँच नहीं आ दिए। डंडवा लाओ, डंडवा लाओ, मार गोड़ो में, गोड़ो में मार, गोड़ो में मार, गोड़ो में। अब इनकर बियाह हो चुका है, बहुत। मुड़वा मार क्या, मुड़वा? मार मुड़वा, चट हो जाए। बाबू, मारत काहे कहा? जब रोके रहे दारू पी के जिन हियाँ आए, देखुआ रहे, काहे पी के आए हैं? कैसे उनका पता चल कि हम दारू पिए रहे? तोहन बताया है फोने पे। हम फोने बताए, महकत रहा, कई दाएं कहन, हम कहे नाली गे नहात बाटे, कई दाएं कहन दारू पिए, हम कहे नाही, दारू नाही पिए, मैं बेटवा, नाली पिछुआ गे नहात बा। कितना बहाना मारे। बाबू, हम इतना बड़ा हो गया, हमें मारा था ना, हम जान ला कौनो उल्टा सीधा काम कर अब बड़ा ना है, तू बुढ़ाई जाबा, ऐसे ही रहबा राड़ुए, तोहार बियाह सियान होए, तोहार बियाह होबे ना। अब ना होए। अब तू जा, ऐसे रहा। गाँव में कुल लड़कियन के बियाह होई के बा। कुल होई जा, नात नतरियो कुल खोई जाई, तो ऐसे राड़ुए ही रहबा। अब तोहार ना होए तो ना होए। हम सब एक्को जितना ही देखुआ रहा, बिट्टी नहिया दे, कह दे, उ कहे बक बियाह ना करबे, हम ऐसे राड़ुए रहब। हाँ। लेकिन उ कैसे नहियान, कैसे फोन केहन तोहरे लगे? उनके लगे केहू फोन केहेस ही। हाँ। गाँव से फोन केने, तोहार बेटवा जौन बा। केहे होए, उ गा होए। हाँ, गा होए, चाहे फोन कियो, बता दे उनका, तोहार बेटवा बेवड़ा है, चार दाँव ओकर शादी नहीं आई बे, एक दाँव जयमाल पर से उठ के भाग रहा, एक दाँव सेहुनदान में गिर पड़ा रहा, एक दाँव बरेच्छक टाइम उल्ट के रहा, दारू पी के नहीं आए देहन, ओकर कुल पता चल गई। बाबू, हम कहा थे पूरे गाँव को आग लगा देबे, ये जान हमारे जे दुश्मन होई हैं। आग लगा देबे, पहले अपन सहूर न देखबा, आग लगावे जाता, बेवड़ाई छोड़ देबा, कि उनके बाद तोहार बियाह हो, ये काली कोतर रहे। हम दारू पी, चाहे गांजा पी, चाहे सिगरेट पी, गाँव वाले के होते हैं ससुर के ना, हमार शादी नहीं वाले, आ जाई, हम जात है पूरे गाँव में न मट्टी तेल से आग लगा दे, बताए हम काऊ कहे रहे। जा, आग लगाई दे, जा, जा, तोहार बियाह हो चुका, चला भागा ऐसे, अब इनका घर निकार दिया जाए। हाँ। जा अपन घूमे टहर, जा निकरा, निकरा। बाबू कहाँ जाब? चाहे जहाँ जा, वही जा, वो थप रहा ठेकवा पे। नहीं, हम तोहर बेटवा, हम तोहरे हियाँ रहब। तोहार संगी साथी बहुत वहीं मिली ही पिए वाले, जा वहीं पिए खा, वहीं मस्त रहा। नहीं बाबू, हमें सियार काट ले रात बिरात के, हमें लखे हुआ। बेवड़ा के न सियार काटे, न कुकुर काटे, उनके कुछ नाहीं काटत। हे भैया, तोहरे एलू बाली में कौनो बतलात होबा कौनो से ना? नहीं बाबू, हम कतौ नहीं बतियाए, हमें बाबू जिन छोड़ा सही में। अब जौने से बतियात हो जाए, कोई बियाह कइ ले। काश तोका पसंद कीन होए, बेवड़ा ओका निक लागत होए, उहो बेवड़ी होए, जाओ इस बियाह कइ लिए। हाँ, जा कइ ले। अब केहू देखुआर सेखुआर आए त हम सब नहिया देब साफ, माँ बेटवा बियाह न करे, और हमरे बाबू के पैसा इतना खर्च बा, पूरा रसगुल्ला, पूरा सामान लाइक धइ दे रहे। और का, जाए दिया देखुआर न तय खर्चा बा, कितना बारात लेके गया, लौट के दो तीन दाएं, कुल खर्चा के दे? तू खुदे नहीं चाहता हमार बियाह हो जाना, नहीं अपन बियाह कइ ले रहा है, हमार बियाह करे नहीं जवन आई है, नाटक करत है। अब भाई चाहत रहे हो जे, लेकिन अब हम सब चाहत है कि अब ना हो, कब्बो न हो, तो ऐसे ही रहा। जा, ऐसे रड़ुई रहबा, जा, निकला। जा, वही ठेका पर रहा, मौज कर, जा।